अरे जेहकै लड़िका समरस होइ गे, तेहिका कवन परी परवाह। अरे जेहके लड़िके जवान होइ जाए, ओका कवन टेंशन? बप्पा हो! का हो ओ भैया? बप्पा, ई पर मारी! ये? ई पर मारी! ये पड़ोसी वाले काका! ए बप्पा! ओ ई पर मारी! ई पर मारी! ई पर मारी! आय दादा, बैठो भैया। ए बप्पा! बैठो भैया। के मारा भैया? काका मारिन रे पड़ोसी वाले। काहे खातिर मारी भैया? खाली कर, हाँ, मेहरवा का आँखी मार रहा तो। हाँ, मेहरवा का आँखी मारियो। अरे मिटाए दिहो भैया, लाठी वाठी नहीं है। लाठी नहीं है, तो ई पर मारी। ए, लाठी लाओ रे, लाठी लाओ, लाठी लाओ, बताइए। ए बप्पा, ई पर मारी। हम मारी। इधर आँखी मार सकता। ए बप्पा। ये दादा, लाठी लाओ, लाठी लाओ, बताइए, मारी देनी। लाठी लाओ भैया, देनी। ई पर मारी, ई पर मारी, तू कहीं मेहरवा का आँखी मारी हो सबको। तू आँखी मारी है, लाठी लाओ, लाठी लाओ, बताइए, सारे। ए बप्पा। का बात भैया? ए बप्पा, ए बप्पा, ए भैया, भाई, हाँ। हम सोचा रहा कि लड़िका जवान होइगा। हाँ। तो बियाह काहे नहीं करे, भाई, जब आँखी चुप रहो, का चुप। करबे? चुप। हम सोचा लड़िका जवान होइगा है, तो कुछ नीक काम करी। अभी सार देखो का कही जा रहा है। अब इका गदहा के हम देखो। का कहिस भैया? ई का कह के आवा? का कह के आवा? एके कहा था ई पर मारिन। अरे ई पर नहीं, अरे कहो कोनो अखिया नहीं फोड़ दे। अभी गवा रहा मेरे पड़ोसी के यहाँ, अब उनके अभी लड़का के ताजा ताजा बियाह हुआ है। हाँ, हाँ, वो तो भवा है। है, नई नई पतोहिया है। अब उसे गवा है आँखी मार, ठीक है, सारे देखो पहले। अरे भैया। अब देखो, अब इनका कहो देही, इनके कहाँ नहीं देही हम? अरे तो पहली गलती क्षमा कर दियो। तो इनका जैसे साथे इनके रहा था, तो इनका समझाए दियो। जैसे कोई दूसर गिल्ला लेके आई तो हमें मंजूर नहीं है। हमरे लड़कन के यहाँ कोई दूसर मारी बैठे है, वो नीक लागी हमें। हाँ। लेकिन तो हमारी लड़की बिगड़ काहे जाए? हैं? ये इतना बिगड़ गया है। हम तो मने अपन सीना चौड़ा करीत है कि जेहके लड़िका समरस होइ गया, तेहका कौन परी परवाह है। भाई बुढ़ौती में हमारे नहीं कुटवाई थी। दे दी दो तीन लाठी इनका। अब रहाई देव, बहुत मारा गा है, वैसे बताओ तो है। तारा मोय नीक किहनी है। ए, चुप रहो, नहीं मार दे सोटा। चलो भागो इठे से, चलो भागो। चलो, चलो, अरे भैंसिया लेके आओ, गिल्ला लेके आओ हमरे थे। और भैया सुनाओ, का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। ई लड़का हमारे ऐसे ही गुण तीन करता है। का बताई? ठीक है, संगत बिगड़ गए है कुछ। हाँ, कुछ कुसंगत है। तो यहका तनी कुछ समझावा करो। अरे हमरे से तो बैठत नहीं है। तो फिर नहीं बैठत? जब देखो बड़वार मोबाइल ले ली इसे, हाँ। तो उमा कॉमेडी देखा करता है हर घड़ी। कॉमेडी? हाँ। ई का हुआ? अरे वो कॉमेडी बनावत नहीं है बाबूजी ने, कुछ जगतोपुर वाले कॉमेडी बनावत है। अच्छा। तो वो कॉमेडी देखा करता है बैठ। हाँ। और मोबाइलिया चलावा करता है। और हमरे ठीक जैसे हम अइबे घरे, तैसे छत पर भाग जाई। जब हम खाए पी के पहुँच रहबे, तब आई खाना वाना खाई, लेकिन फिर मोबाइल चलाई ली, भाई से खटिया पहुँच गई, और मोबाइल में पता नहीं का देखा करता है। हमसे चलाओ जनते ही नहीं है। अब भैया वह वाली हाल ही है कि जिंदगी भर खेती किसानी कीन गा भैया, अब आज के जमाने में मोबाइल। मोबाइल, अब वह फोन वोन आवत है भैया। तो चाहे बतुआई लो। अब ऐसे बतुआई लेते भैया। अब वो का कहा है आज के जमाने। तो हमरे सबके जमाने में, जैसे हमरे सबके जवानी में यहाँ हाँ। चिट्ठी चलत रही। हाँ। चिट्ठी लिखी जात रही, डाक से आवत रही। डाक से आवत रही। हाँ, और जब चिट्ठी आवत रहे तो गाँव मनई बटुरत रहे। जब पढ़े लागो चिट्ठी तो मनई बटुर के सुनत रहे। का मजा तब रहा। पढ़ाओ।